अरे नहीं कर। भाग, भाग। लिख दिया सार, तब पे घरे आए ना, मुँह मूत मार आखिर साले। ही दिन रात खातिर तोरे सबका पालन हा, सार लोग के बाप का मार के भगा देबो। हम खाना ना दे पाई। जब जवान हो जाबो तो। के हम मुँह मूतब न वाला के जब तक खेतवा ना लिखे हैं। तो खेत लिखे हैं, तब पे हमहू खाना ये दे पाई। बताओ, जब हम मर जाबे, हाँ। कै रोज के मेहमान हन, तब खेतवा तोहरे दू जने पइबो, के पाई? वो जब मरबो तब देखा जे हमें भाग सारे, तो भाग, का खड़ा कर बकचोदी सारे, भाग, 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 भाग सारे। सार बाप को कि हरामी, भाग, भाग। देखाई ना परेशान नहीं, मारी डार, भाग सारे, भाग। सार काली झाड़ सार बौरान बाटे एकदम। तू ही जाना हो, जब खेत लिख दे तब पे हम खाना पानी दिया। के हमहू कुछ नहीं है, हम पेशाब न करब उनके मुँह में यहाँ। हाँ तो ठीक है। हाँ ठीक। जय राम प्रधान बाबू। जय राम, जय राम। और का हाल है? बहुत बढ़िया हाल चाल। हाँ। और बढ़िया का है? तब? दो ही पूत है हमरे। हाँ। आज चार रोज हो गए खाना नहीं पाएन है। ई काहे हो? कहा था बप्पा चलो लिख दियो, तब बप्पा वही जमाने हैं लिख दिया है। हाँ। तब कहाँ जइहैं बप्पा? और मरे के बाद पाई के धना हमार? तो धना तो नहीं पाई है, दूसर के थोड़े पाई। दोनों मार के आज भगाए नहीं करते हम। हाँ। हाँ। तब? अब बताओ हम कौने दुनिया में जाई? तो जाबो कहाँ? तोहार घर द्वार तोहरे हुए, तो जाबो कहाँ? वहीं रहो। तब कवन में रहे, चुपचाप रहे नहीं देत हैं कुल। नहीं रहा देत हैं? कहाँ रहा देत हैं? कहा था चलो लिखो, चलो लिखो। छोटका तो छोटका रहा, बड़का और हरामी है सार। हाँ। हाँ, दोनों पक्का हरामी है। तो का हुआ चाहिए बताओ, का करी? अब यह हुआ चाहिए हाँ। कि चलो समझाए बुझाए दियो हाँ। कि बप्पा का ना मारो पीटो। हाँ। चलो ठीक है, हम समझाए देते हैं। ना हम रहा चलन तुक दे दिया भाई। ना तब पछतइहैं बाद में। ना ही समझाए देबो। हाँ। वही में ना करी है। चलो तो बहुत जोर भूख लाग है, बर्दाश्त नहीं है मेरे। चलो तू हम आए थे, चलो। सथवे चला, चलो। चलो बैठो। हाँ, चलो। बैठो। तू ही रखबो अगर लौट के आए वे बप्पा, हम ना आई रखब, काहे से कि हम हुआँ हैदराबाद लड़की सेट किया न, हुआँ हम सेटल हो जाब जाबे। तो हमहू ना रखबे, हमहू लखनऊ में सेट किया बाटे ना अपन। हाँ, तो हम का करें, हम तो ना रखब, तू जानो तहार काम जाने। तो तू जानो तहार काम जाने, हम हो तरह उन्हों सार हरामी है, लिख देते तो बेच के चला जाइत हुआँ, लेकिन सार बनते ना बात। तो वही चक्कर में तो हमहू हन, लखनऊ में प्लाट लिखइबे रहन हम। अब का बताई हम। आओ प्रधानिया, हचत बैठा बैठा है, नहीं हुआ तो। भाई सारे कालियो का करे ऐसी है रे? भाई का करे ऐसी, का करे आई है? तो काला पीला ना कने मुँह मूत मारा साले, पटक के मारा जुड़ता है। चलो लिख दो, चलो। नहीं लिखा। का लिख दिए? खेतवा। काहे लिख दिए खेतवा? काहे लिख दिए? हाँ। ये बताओ, जब हम हैदराबाद में लड़की सेट किया हन, हाँ। यही मेर करे कि जैसे 10 बीघा खेत है, हाँ। तो 2 बीघा ये छोड़ के और 4-4 बीघा लिख दिए, हमरे बेच के हुआँ सेटल हो जाए, 2 बीघा अपन रहे। हम एक अंगूर ना लिखब जब तक जिंदा है। जमीन लिखावा के रहा? के लिखावा रहा? वो बपंसी हुए, क्यों नहीं लिखावा? हुआ तो तुम्हें दे दिए, ले जाओ बेच लियो। तो भाई हम ही पाइबो तो हमें यही लागे दे दिए ना। काहे दे दिए? अगर दे दिए ना दियो तो हमें दे दियो। तो हम ना देबे। तो अचार डलबो कर। तो हम अचार डाली चाहे जौन करी। ना दियो तो तीसरे का दे के बेच के पैसा दे दियो। काहे पैसा दे दी? देखा था बुलटुआ के जिंदा अपने लड़का का बेच के दे दिया था? कोई दे दिया था दुनिया में तो हम दे दी। नहीं तो तुहका दिए तब यस ना तो हम घर में ना आई राखब, ना हम खाना दे पाइब। हम तुहे ना राखब, तुहे सबका पैदा किया ना, हमें ना पैदा किया हो रहा। हम तुहे बाल देब, काट देब रात बिरात। तू कैसे बाल देबो, हमें ये बताओ। अब देखो प्रधान ऐसे रहा। प्रधान जी, तू रात बिरात ना आइबो। हाँ। गँड़ासा पकड़े तो हाथे सहीबो ना। काट दियब, चला जाब, 2 बीघा बेच देब, वो ठीक है, इनका हिस्सा बा। लेकिन इन्हें बिना हम काट दिया, ले लिया जमीनिया मानब ना है। तो आखिर का चाहत हम, ये बताओ। इन्हें राखे को तो राख लिए। अरे यार, कई चक्कर बताओ, उनके मुँह में मुँह तब और तो बतिया छोड़ दियो हम। ठीक करत हो, हरामी है साला। ए बिगाड़ू, एक काम बताई थे तुम्हें, इनके दोनों जने के जाने कौने नक्षत्र में दोनों पैदा हो गए रहा प्रधान। तब आखिर हाँ। पैदा के हो रहा तब इतना कार्तिक कुमार हरामी साले, के जाने कब पैदा हो गया दोनों रहा। जने कार्तिक में नाई भए ना भैया। तू अगहन में भयो रहा। जेठ में पैदा भए ना, हाँ, ठीक तो है। ई सार हमें कार्तिक में पैदा किसी कुकरौन वाले टाइम में। अब्बे पर ये खुचा साले मर जाओ। कार्तिक महीना नाई पैदा हुआ थे, कतिकवा में उनका सिस्टम बनत है 3-4 महीना बाद। अरे तो ई सार कोनो कुकुर से कम है, वही महीनों में हो सार बौरात बात है। चुप रहा। अरे सर, ये कुल कहब जरूरी है तोहरे का? अरे बताई तो प्रधानी कम हरामी ना है सार। तोहार बाप होई, तोहार बाप होई, साले, तोहार बाप होई, हरामी। तोहार बाप होई। रह दो, रह दो। ये हरामी साले। ना हो पाई प्रधान जी। सुनो, हम बताई थे। हाँ। बिगाड़ू। हाँ। पाँच इन्हें वरासत कह दियो, पाँच इन्हें वरासत कह दियो, लिखो ना। हाँ प्रधान, ई कहो तो मान लिया हम। 10 दिन इनके में रहो, 10 दिन इनके में रहो, खाना दोनों जने मिलके खवाई हैं। हाँ। ठीक है? हाँ, वरासत कह दिया। हाँ। बैनामा नहीं करा। बैनामा नहीं करा। हाँ। का कहा था? वरासत कहाँ ठिकाई भाई, कितना दिन के इंतजार करी? कितना दिन के इंतजार करी? हाँ। तो वही का करी है? अरे अब लिख देते बैनामा तो ओकर बात अलग है। वरासत हम कह दिया प्रधान, हमार जिंदगी जब ना रही, मर जाबे, आपन जौन तब ये दोनों जने ले लेहैं आधा आधा। तो का कहत हो भैया? वरासत यही मेर होत है। का कहत हो? कह दिए, बस गायब करवा दिया जाए। हाँ, ठीक है, वरासत कह दिए। ठीक है? हाँ। तो 10 दिन तू रखियो, 10 दिन ये रखिए। हाँ, ठीक है। हाँ। हम लेकिन 10 से 11 नाहीं खवाई पाइब एको दिन हम। हम दसे दिन खाब। अपने हाथ से। 10 दिन यहाँ खाब, 10 दिन वहाँ खाब। हाँ। और चोख खाना खाब प्रधान हम। और तनको लूज खाना दीन तो नाहीं खाब। हाँ, तो ना खाओ तो। हाँ। बताओ। तो तू चोख मा काव खाबो? चोख मा काव खाब? हाँ। हम्मे बढ़िया गोश्त चाही, बकरा चाही। हम नाहीं खवाई पाइब, हम खाई थे सार भक्त थे। ये खवाइबे ना करिए। हो जहाँ सख्त हो, हम्मे लाग दिया है। मंजूर हो तो हाँ हाँ भरो, नाहीं तो ना भरो। दिए? हाँ। हाँ, तो जवन ये खवइहैं, हम देखब रोज, उहे चीज खवाइब दू बार। हाँ। हम तो भाई चटनी रोटी से ज्यादा कुछ ना हम खाए। नाहीं खा चटनी रोटी, अपने गाड़ी में खोले चटनी। तो हमहू चटनी रोटी। तो आखिर जमीनिया कहाँ निमटरबो तोहरे से? अरे असल में हियाँ हम लखनऊ में है, तू लड़की सेट किया बाटन, तो हम वहीं पर जाके घर बैठे बैठबे हियाँ के बेच के। अब एक झाँट उखरिया यहाँ बैठ के। हाँ। 2 बीघा हमरे छोड़ देब ना, 2 बीघा छोड़ देब, हमार हैदराबाद में सिस्टम चलत है। अब 2 बीघा लेके मचा डाली। ये सब ना असल में हैदराबाद में एक ठो अन्ना हुए, ओकर बिटिया हुए। हाँ। तो वही हमार सिस्टम चलत है, वो बलाई सी, वही हमहू जाके घर बैठा बैठा। बिगाड़ू, अगर ये वरासत पर नाहीं मानत है, हाँ। तो कहू तीसरे के तू कुल बेच दियो, हो जाए फुर्सत। वही होई पर। हाँ, हाँ, नाहीं मानत है वही। तो। कहाँ तीसरे बेच दे ही ना हो पाई प्रधान, तो ओकरे लिए कत्ल हो जाए दो तीन जन का। का कत्ल हो जाए? अब वो तू चाहे जवन करो। जैसे तोहरे मरे के बाद में हमरे सबका होबे करी। हाँ। तो ओका यही लागे दे दियो तो ना। ओका यही काहे यही लागे दे दी भाई? हमार दादा दे दी ना यही लागे हमें। अब का बताई, साला नाहीं समझत है, हमरे सबका सिस्टम खराब हो जाई। अरे सिस्टम खराब हो जाई। समझ जाओ भैया। का समझ जाई? देखो यहाँ बताई। का? मरे के बदिया तोहरन के होई, दूसरे के होई नहीं। जौन मेर चलत है, 10 दिन तू चलाओ, 10 दिन मैं चलाओ, ठीक है? चलो ठीक है यार, परपंच ना कौनो मेर देखित है। हाँ। हाँ। और प्रधान एक बात यह बता दिहो। का? हमें भरोसा ना है, जहर माहुर में लग जाए, मर जाए बप्पा। नहीं तो पहले हाँ। जौने मासे खाई है, वही मासे खायो ना। हम एक्कम खाब। हाँ, तो एक्कम खाओ, साथे बैठ के खाओ। नहीं, हम अपने में ना खवाइब एक्के थरिया में। अरे, एक्के थरिया में नहीं, अंते थरिया में दिहो, लेकिन सथवे बैठ के ना, खाओ। कुकुरे साथे बैठ के खाए, पहले कुकुरा खाए ली, तब ये खाई है। तू खाओ। मने हम कुकुर हुई? फिर वह बात करत हो। अरे, पता तो चल जाई, कुकुरा जब ना मरी, तब जान लो, तू ना मर। नहीं, कुकुरा से तो हम मर जाई। ऐसा अपना गाड़ फाटत है, दिया, जब नी खाना रही तो एकमा बैठ के खा। नहीं तो साथे बैठ के खायो, यकमा नहीं, लेकिन साथे बैठ के खायो, ठीक है? ठीक है हो। हाँ। लेकिन एक चीज बता दी थे, पहले 10 दिन वाला ये नहीं रखा है, शुरुआत ही नहीं करी है। नहीं, नहीं, तू बड़ा हो, तू करो ना। बड़ा से ना है, हर चीज छोटा से होत है भाई। हाँ, छोटा से बड़ा होत है। चलो हाँ। ठीक है, हमरे में पहले जाओ, 10 दिन इनके में रहे तो 10 दिन बाद हमरे में। आओ, चलो। ठीक है। जाओ। आओ, चलो, तू कब भर जाओ, कटाए लाओ पहले बकरवा। अरे, तो घरा तो चलबो यार। हाँ। जाओ। ठीक है, तो हम जाइत है ना, जब कुछ होई तो बतायो। अब कहूँ चक्कर मरन प्रधान, हाँ। तो तू ही जाने हो। अरे, हम इनका हाँ। जमानत जब्त अब हे प्रधान, एक बात पहले बताइ दी बात, अब मौत के केहू जाना ना है कब आई जा, अगर अचानक में यहीं बैठे हाँ, बैठे। हाँ, वही मर गए हैं, बाकी पोस्टमार्टम होई लाशिया तो पता लागी। ऐसे कैसे मर जाब हम? मने मरे लाए दिखाई थे साले। अब ऐसा सबका लोग कर दी हो जाए गिरी है। अब रात रात तू जैसे बल्ला रहो। हाँ। ऊपर से इतना बड़ा के ढीला गिरा मर जाओ। ऐसा कैसे ऊपर कहाँ ढीला अटका है? नहीं गिर जाता कब। ऐसा कैसे गिर जाई? अच्छा चलो ठीक है, चलो। हरामी साले, खाली मारे का उनका है प्रधान। अरे कुछ ना होई हो, तू जाओ। ये बता लोहे खटिया बोलबो कि बोपा? हे यार, परपंच न कर, तू जाओ अपने घरे, वो किसी लेके जाओ तो बताई। कबो लोहा वाले खटिया करंट उतर जात है, मर गए हम ना ये। ना तो हटा नहीं पल्ला, पटा नहीं प्रधान ऊपर। हाँ, ठीक है। हाँ, करंट सरंट ना लागे। जा साले, 10 दिन हो गए। अरे तुम ढकेलत का है सारे? तो 10 दिन पूर होइगा, इनके पर रहो ना। हाँ, 10 दिन पूर होइ गए। जा बता, एहसान के है ऊपर। अब हमार 10 दिन होइगा पूर खवान पियान, अब 10 दिन तू खाओ पियाओ। हम ना खवाए पाई। ई का है भैया, जब शर्त लाग रहा तब का हो? ई वरासत पे यहाँ हम 10-10 दिन ना चलाए पाई बिन्हे सार का। तो तहार हम ठेका ना लेन के हम ही हरदम खवाई पाए। आखिर वरासत करे कौन फायदा है भैया, जब हमका बेची ना पाइब, उ तो जान लो मर जइहें तब्बो पाई जाब, और वरासत करे मरिहें तब्बे पाई। इतना बड़ा तू दोगला है, वही दिन तो प्रधान के सामने कहो कि खवाइबे बप्पा का। हम बात में सोचेन विचारेन कि ई तो बहुत गलत होइ गए भाई पंचायत। तू एक काम करो, चुप रहो, 10 दिन जितना हमरे खिया खाए ओकर पैसा दियो हमें। हाँ, ले लियो। हमार पैसा दियो। करे सारे, तै दूसरे खवाई थी, तनको दर्द मोहब्बत है तोरे अंदर नहीं है। हमरे दर्द मोहब्बत हो तो तुका ढकेली? तब कहाँ से पैसा पाई हम? ना तू जितना खाए हमार फिर अनाज दियो। हम ना दे पाए अनाज। हाँ तो हम चीर के निकाल लेबे पे। चीर के निकाल लेबे? हाँ। इतना बड़ा तू कसाई पैदा हो रहे हो? ना तो कितो हम तो कहते ना, तो इनका मार डार तो चला जा जेल, हम पाई जाई खेतवा। हाँ, तो साहब, तो ये ऐस कर हुआ जेल में हम चक्की पीसी हैं। छोड़वा देबे। नहीं सर, तू दोगला हरामी हो, हम बात जाबे तो हमें तू सर छोड़ाइबो। हम ना राख पाई। काहे ना राख पाई? तब भैया हम ना राख पाई। काहे राखी रे? रेपे ना करो बिलांदाज। हाँ, इज्जत चले तो घर में। हमारा बुढ़ऊ अब हगी मरबो सार। जबानी खया ना है तोहरे सबके, चाहे जौन कह दे बाप महतारी का, अंचक पंचा। वही तो इतना करी नहीं, हम कोलगेट कराई देब सीधा। कोलगेट का? ना, वका ना करावे बप्पा। ना, हम करइबे। कोलगेट करावे लायक पैदा भयो है। सभे कोलगेट कराइबो। ऐसा है, हम जाई थे, थोड़े काम है हमें। अब परपंच हमरे महार भाई करो ना। का करी इनका लड़का? भाग, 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 हरामी, भाग। चूतिया साले। दिखाई ना पड़े सार कालियो। सार 10 दिन हमरे खेत पेटाही करी सी और तोहरे खेत जब ये मेर नाई माना जाई। तब का हो? हाँ, अगर ओकर खेत लेक होए ना, हाँ, तो ओका मार डारो। तब्बे पइबो, नहीं दिन है बदरिया से सारे मूसक दवाई मिला के दे दी, खाई ले मर जाए सार। मूसक ना दियो। हाँ। जौन उ बतखवा कुल मारत थे, हाँ, तलवा पा, हाँ, खाए के बाद उड़त थे, गिर जात थे, बस दई दे, बस सार कहूँ जाई, फड़फड़ाई मर जाई। बस, बस, जाई थे, ले आई थे। हाँ, ले आओ तो जाता। ठीक है, ठीक। हाँ, ले आओ सार, बचबो तुही। इतना ही जाने ना, इतना हरामी पैदा होई है। नहीं सौरिया में चचाहा दीत मर जाते। हाँ, अब इन थोड़ी जाने ना कि बुढ़ापा में हाल होई हमार। जय राम प्रधान बाबू। जय राम, जय राम। का जा रहन तोहरे लगे। का करे? वह जब अजना गयो रहा, हाँ। मामिला कुल बैठा आयो रहा। तो छोटकना दसुरत खवाई। हाँ। और कुकुर घदिया रहा खाना। हाँ। ऐसे टार दिए। और 10 रोज पूर्व भवा के रहे, रोज लावा के रहे हियाँ। बिलान दसवा के हियाँ। तब? ई कहे हम नाई खवाइबे। वरासत तो नाई खवाइबे। तब का? बैनामा करे तो खवाइबे। तब का करबो? और उहो फिर घरा गयन, हम कहन बाबू कौनो में राख ले, कहीं नाई राखब। हाँ। भगा दिही। तब का होए के चाही? तब का होए के चाही, अब का करी हम? जौन कहो जौन करी। तो हम का करी वहाँ? तब चला चल तो बैठा जो फिर से हम ना जाए पाइब, तोहन का बैठा रहो, बैठा रहो। हाँ। हाँ। एक तो सारे तोहार लड़के बड़े हरामी हैं। बहुत हरामी। हाँ। पक्का हरामी है। तू बैठी नहीं, अब तू जाओ भैया, हम जाए ना पाइब। हाँ। हाँ। ठीक है। तब कहाँ जाई हम? अब जहाँ मना हुए तहाँ जाओ। हाँ। हाँ। ठीक है। अब देखे थे दुनिया में जहाँ मिल गई, जहाँ चला जाओ। हाँ, ठीक है। हम रह चलन तो दे दिया प्रधान। हाँ, वही उन्हें दोनों जन का हम हाँ, वही ठीक रही। हाँ। उन्हें ना दियो। उन्हें तो ना दिया। जाओ, जाओ, जाओ। हाँ, ठीक है। ठीक। अब हम कौने दुनिया में जाई, कुछ बिलगाते नहीं है। लड़के सारे पक्का हरामी हैं। प्रधान के यहाँ गए, उन्हों भगाए दिहिन, कहिन हम ना मामला देख पाइब। अब ना होए, लाओ बिटिया लगा फोन कई के, अब वहीं चला जाई, वहीं रहब, परा रहब, खा पियब दुई कवर, बवाल खत्म। हेलो, नमस्ते बहनी, नमस्ते, का हाल है? अच्छा, अच्छा, हमार नाई ठीक है, रोज दोनों जने मारत भगावत हैं, खाना पानी नाई सुतारे दियत हैं। हाँ, तो चली आओ घरा, हम चलब हुआं रहब। उनके लोग के रोके हम नाई मनबाए। तू आओ तो बताई घरे हमरे। काल नाई, आज ही ना आओ, अब्बा। ठीक है, आओ। जाब वहीं खाब और वहीं परा रहब। जवन हमरे साथे तोहरे लोग करत हो ना, बगैर बेइज्जत करा दिया, छोड़ब नाई तोहरे सबका हम। सार, बेइज्जत तू खुद हो। का हो बेइज्जत? लड़कन का तू नाई जमीन देत हो, खुद बेइज्जत हो सार। हम जमीन जिंदा पर ना देबे। एक बात सुन लेव कान खोल। देबो का? खुश रहो, खुश रहो बहनी, बैठ। खुश रहो, बैठो। ये मंथरा कहाँ रही भैया? मंथला का हुए रे? आपन हाथ अपने गाल। मंथला का हुए? ये हुए और के हुए? होके दिल लगनी ना, हम मंथला ना है। हमरे लिए मंथरे ही है। तोहरे लिए मंथला ही। हाँ। हाँ। आखिर में कहूँ हम तमीज नाई है तोहरे सबके कौनो चीज के। जब से तू एकर भड़ुआ के साथे शादी कियो, जब से हमारे इनके ऊपर खोपड़ी ए, तमीज से तो बात करा करो यार। जीजा हुआ तो थोड़ा जीजा हो जब दूसरे का, हमार जीजा जीजा ना हुआ। ये बताओ, एका बुढ़वा सारे का जीजा के कही, वही लागे कहन कि बुढ़वा ना करो, लेकिन पैसा देख के कही दी सारी माना। काहे न करी? हमार मन पसंद ना हम किहन, तुहे करे कहा? वह देख जनी तब ले बोल, ना, तुहे अगर करे ना करबे, ना करबे। का हो बिगाड़ू भैया, तै के गई चपक के बढ़िया। और ठीक है? कही नहीं हमार माई जहाँ कही ना, कही नहीं। यह हुआ था हमरे घर का ई परपंच हुआ है। तू वका कुल हटाओ। हाँ। तू खेतवा लिखबो कि नाहीं लिखबो? नाहीं लिखबे। आखिर में काहे खेतवा? खेतवा नाहीं लिखबे। तोहरे? हे बिलान। हमरे सब ऐसे बेच के अलगे सेटल हुआ चाहिए। अरे रुक जाओ तनी भर साले, मुहारब जुरते परपंच चालू कर दिया था, तो एक गिलासा पानी ले आओ, दे दियो। ओ मिठाइया खत्म हो गया, आओ दे दियो। क्या का? इन्हें दो। अरे उनके वाला का हम मोती ना पानी तो बतिये छोड़। भैया हम पानी तो सबके यहाँ पिए ना आया। कहा जाते हैं? अरे सार जी, जाओ तो भंगवा का हाँ? पी के आया है, हमरे ना पानी पिया है। बदतमीज क्या नहीं, कहाँ बैठा रहे? बोले के तमीज है तो बहुत सरियारी खरू। सरियारी ना हलो ऐसे। हाँ। वाह बतावा, ठीक ही बोले के तमीज है। मेहररुअन गत में ठुलाओ ना। नहीं, चप्पलवा निकारो, जड़ दे भाई कनवा गरिया, दुई तीन चप्पल। इतना बस औकात ना है हमरे भाई के ऊपर हाथ उठा दे, मुँह में मूत मारब हम। के? हम ही। हाँ, ये हो भाई। कहाँ लाए रहा भैया? तै कुकुरनिया का करे हमरे घरे आई रे? का? का कहती रे सारे? का हो रे? कुकुरिन होए उ? तो कुकुरिन ना हुए, हमरे घर में छाटे आई। काहे ओके बाप जिंदा है तब आई उ? अरे, सही कुकुरिन हुए भैया। तब? जेका काट ले, जेका पगलाए गए हैं जुरता है। ई हरामिन यस ना हुआ, तब ना अपने हुआ जाए के ससुराल में जुरते बांट कराए, काट लिया हो जाती। हाँ, तुहे काहे को होई गवा है? ओके नाई जमा पटा, जेके नाई जमी पटी जानते हो जाई। और तोहरे लोग कवन नीक करम किहा हो? कितना नीक करमवा करे हो कि तू दूसरे कहे लायक है, तोहरे से दोनों भाई। हम का किहा हन? मने काहे नहीं किहा? खाना पानी तक नहीं देते हो। हमार हक है। भगाए घूमत हो। कि हम खेत दे नहीं, हम खाना पानी दिया। हम खेत नहीं देबै, जिंदा के खेत दे दिया था। जिया तुम हाँ, जब गाड़ी लात कबरिया में लाद के लेके जाबो खेतवा। लिख ना बेचो काका। हाथ ना लगाओ। कबरिया में लेके जाबे? हाँ। हम दुनिया में लेके जाई। हाँ, इसी हम तोहरे सबका जिंदा पर ना दिया बस। ए भाई। हाँ। एक काम करो, रतिया के भूत वाला उ ले आओ मुखौटा ना, हाँ। और पहिर के सारे डरवा दे, हार्ट फेल हो जाए, मर जाए सारी। अरे वो भाई सार, हम कहे ना कि एकर जौन ब्लड प्रेशर वाला दवाइया खात ना है, हाँ। ओका लुकवाई जो, कहूँ बहाई जो, अपने मर जाए सार 2 दिन में टेंशन में। जब ऐसी रहाई दिया तब ना मर जाई। तुहरे सबके नहीं, ना छाटो ना, तुहे यक्का झापड़ मारा। ए। मार ना रे, बचपन में यक्का चक्कर मारे ना तो रोई रहा 3 दिन तक। लगाए दे हथवा, हथवा लगाई। लगाओ। ए, भूल जाओ। लगा, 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 लगा। हाँ लगे, हाँ लगे बे सारे, हाँ लगे बे, हाँ लगे। लगाई। अब्बे मारा के लुट जाबो साले। अब्बे, तेरी टांग का तो साले मारी डार का था। हाँ, बहुत होइगा तोहार। तू सार खतवा ना लिखबा तो तोहरे मुँह मूत मारा बोलार का। के खतवा लिखी? हम। खतवा लिखे? हाँ, हमरे नाव लिखा ले खतवा, तोरे हिम्मत हो तो सारे। नहीं लिखिया खेत। हाँ। अरे मर कट जाबो सालुआ। अरे तू आई रहो ना, नहीं आओ, छाट। अब्बे तोहरा पीट गई। बन जाई साले कुल। तू पाई गई। हाँ, एक बात जाने रहो। बहुत होइगा तोहार। बैठा है यार। ना, वो पीटी जाती है, बैठा है। हरामी साले, इज्जत ना है तनी भरतारन के। हमरे तर को इज्जत ना, हम बेशरम बाटेन। हाँ, तो बेशरम ही तो जा सारे दुनिया में मांग खा। अब यहाँ कुछ समझावे समझे ना है कि ना ही बचा बा। तू हमरे घरे चलो, हम तुम्हें देख ले पूरा। चलो। अरे दलिद्दरिन, तो हमरे घरे का करे आइस रे? तोरे घरे हमें पेशाब करे ना आई बा यार, यहाँ पर। क्या तोर घर रे? हाँ, तो सार तू के क्यों बुलाते ना, क्या कहाँ के घर लेके आए था? मांग मांग हरदम लइ लइ जात ही हरामजादा। कहाँ तू दे दिया हुआ? देत तो रहा हूँ। कहिया दे रहा हो? हम नहीं देन। बस, बस। वो करी खिला के। है बिताओ। दिए ला, आपन पेटवा तोहरे दोनों जने पाल लिया, वह शुक्रिया है। देबो का? तब सारे ते परपंच जब जानत ही कि हम हैदराबाद सेट के, लखनऊ सेट के, हमरे हुआं राजे हियां गरम लागत है, हुआं वीआईपी से, तो हमार हिस्सा बेच के दे दे, हम जाई। काहे दे दे हिस्सा बेच के? जियत भर बप्पा एक बिस्सा नाई दी है। हे, बहु लिबिर लिबिर बोला थी। काहे ना लिबिर लिबिर बोला? अगर हम उठन तो बप्पा हाथ बहाई दे, तब के चहर दिया बिलान दास, ई ना जानो कि बप्पा बुढ़ाई गए भाई। लिख दियो ना, रतिया में तुम्हें मार दे। काहे यार लिख दिया भैया? अब भाई तू के हो पीछे बोले वाले हो? हाँ? तू के हो पीछे? तो तो कहा। रोज रोज करकच किया। तू अपने दादा के लिखा लिया हो रहा? हाँ? लिखा अपने दादा का? हम तो लिखा नहीं हो, दई गए हम। दई गए है, तब मर गए, तब तो दिहिन। चाहे तू फाजिल बात ना बोलो। बस। मर जाबो। इज्जत से हमारे घर बैठो को तो बैठो ना, उठ के चला जाओ हमरे दुनिया का परपंच नहीं देखना है। ए कालिया, एक बात सुन लो, अगर अब की ये बोली तो विधवा हो जाए, पक्का बताई थे हम। और काला पीला ना कहो साले, तुम्हें पैदा किया ना, खलीला में से ना निकल के आयो। अरे भैया जी, साइलेंट रहिए थोड़ा सा, हमें बात करने दीजिए ना। हमारे कहने का मतलब ये है कि आप पूरा खेत लिख दीजिए हम दोनों के नाम। हाँ। और हम गड़िया पियल देब इंग्लिश घुमाई के, जान पाया हो? जा दान ते पंचा बतवा बताओ। लिख दीजिए। ए, you are great man. You are great man. ई का हो रे? ई का हो रे? अरे वो महान है। महान चुआदाओ, महान बन बनाई। ए बप्पा, इंग्लिश आवत नहीं चलत है, हाँ। इंग्लिश बोला। You are great man बोलत, मतलब तुहैं महान बनावत है, वो ना I don't like it, तोर मुहिया। मुँह, मुँह, मुँह। देखा था? एक बात राइट पल्ले पड़त है जैसे पागल, सारे बक्कत हैं। तब है ना, शुद्ध इंग्लिशियो तो ना बोले आवत। आए है, उनके सामने इंग्लिश बोले, जौन अनपढ़ गंवार हुआ, या तहार जीजा। चुप रहो दीदी जी, नहीं तो हम ड्रिल मशीन से ड्रिल कर देंगे इसके दिमाग में। हाँ, हरामी साले हो। तनिक भर तोरे लोग के लाज लिहाज इज्जत नाहीं रह गया। सुनो, सुनो। बहिन बहनोई के सामने परपंच किहा हो। केकर बहिन बहनोई? तोहार बहिन बहनोई। हम नाहीं माने। नाहीं चाहिए। हमरे हम नाहीं माने। मनबे रहे कि हम चाहबे ना करी तोरन का। तो हमहू मान हमरे है। सार तोहरे से बेशरम होके जौन तोहने बैठा के दूसर में चुल्लू भर पानी डूब मरा। हाँ, हाँ, हम ये क्या मुँह पर बैठा, तोहरे दुइ लाख मुँह पर नाहीं बैठा, ठीक है? हमारे घर से भाग। काहे भाग? भाग, भाग, भाग। काहे भागे रे? दौड़ रे, दौड़। हे, हे, दलिद्दर भाई, जैसे तनन कुल बप्पा छोटो, वैसे हम नाहीं छोड़ा, समझे कि नाहीं? ये हरामी सिर्फ कपड़ा लत्ता करती और बात। कहिया दी हम अपनी साड़ी वाड़ी नाहीं दे पाई। हाँ, तू ना दियो अपन साड़ी, धरे रहो। ए, हाँ। के ना हुआ। अरे साड़ी खातिर बनाया हुआ है। ई सार हर फगोई के खाए आई सार, तब एकाएक पैंट बुसर्ट दिया है खरीद। काहे ना दे सारे? हाँ। हाँ, दिया बा। तू चुप रहा, आज तक सार हमें ना लेके दी। अरे हम अंडरवियर खरीद के ना दी से आज तक। हे भैया, कुकुर हटाओ। कैसे इतना जवान होइगा? हे, हे कुकुरनिया, सुअरिया, चुप रहा। हाँ, दो दिन से जवान होइगा। अच्छा, कुकुरनिया, कुकुरनी, कुकुरनी कहबे सारे, कुकुरनी हो रे। अब समझा लो नहीं, इसका मतलब कहा करो यार, बिच कहा करो। अच्छा, अच्छा। हाँ, बिच होए वो, बिच। कुतिया, कुतिया। हाँ। सुना है, चुप, चुप, सर, चुप। चुप। लिखबो कि ना? एक एक ठू है, वह ले ले चाटो दे। ना लिखा। मेरी हुआ ही, मैं तोहरे गति ना ही गंवार। गंवार, हाँ, गंवार। इंग्लिश बोलता है, ये हमें बतवा थी। ये हमें बतवा थी, I love you जानू, I like it। हे! जब काटी ले जाए तब पता लागी, जाओ। ए, चुप रहो, चुप रहो, बहुत होइ गए। इनके बताओ तो सब चुप रहो, बुढ़ा कुछ कहा जाते, कहो। अपने बप्पा का सही से रखबो कि यही कुल करबो? हम भैया लिख दे, तब राख पाई। हम उनका बाप तब मानब तो सार हमरे नाव बैनामा करिए तब। अब एक काम करो, सुनो पहले। हाँ, ना, ना, सुनो ना, ले जाओ। हाँ, ले जाओ। रहबो देखा, फिर हम वहीं रहा, पूरी जिंदगी वहीं रहा। देखा, देखा, हाँ। खुद ना आता था कह दिया। अगर, जा, जा। अगर कहूँ जा। ई सारी घंटे लगा तो मार दे सारे, मरी जाए, छुट्टी हो जाए बवाल सारे का। इतना बड़ा हरामी है सारे। लगा दे, बहुत यहू मारो बड़कनियों का। ए बुढ़वा सारे। अगर एक जने चलायो बप्पा घरे, बप्पा का बुलावा है कि बप्पा चलो घरे। अरे सार, तू चार दिन बहुत मारा तूने, हाँ, हाँ, जाने रे। सारे, तू खवा दे। हाँ, हाँ, चलो। सारे, दो रे सारे। दिखाना पर मारे पर मारे। अरे बुढ़वा, हरामी साले। बता, नसबंदी कर दिया हम। नसबंदी कर दिया, बता मामा कैसे बनबो? अच्छा, हाँ यार। हे बप्पा, हाँ? खनवा बनि गया, चलो खाई लियो। ना, खाना तो नहीं खाब। तू सधोक नाई खाए रहो, पता नहीं का होई गयो रहो, जुनियो तो चलो खाई लियो। हमरे भूख प्यास नाई लागत है, और खाना हम खाबे तब। कब? जब खेत चल के लिख देबे तब। हे बप्पा, अभी मैं खेत उत के कौन जरूरी, हम का करब? तब हम जाइत है अपने घरे। अच्छा। हम चाहे दुख परी, चाहे सुख परी, वहीं रहब। चलो खनवा खा हाँ, मारे चाहे पीटे। देखो तो नहीं मानत है। हम खाना नहीं खाबे। चलो खेत पहले बैनामा कराई लो हमार पूरा। अरे, हमें ना कहा। नहीं, घर खेत पूरा जब लिख दिया भाई, तब खाना खाब, नहीं खाना नहीं खाब। हमरे सब कुछ है, हम तो आह नहीं मारा चाहिए। आह ना पा के हमरे लिए मरी गए दोनों जने। हमरे लोग बप्पा मर गए हैं, लेकिन हमारे सबके लिए नहीं मरे हैं। वो लाख नकद्दर हो, लेकिन हमारे रिश्तेदार हुए। वो भले रिश्तेदार हो, मगर खाना वही यक्के शर्त पर खाबे कि जब खेत लिखा लेबो तब, नहीं, नहीं खाबे। ये ठीक नहीं है। ठीक है। मैं जुग जमाना उ काव कही हमें। तो हम जाई घरे? नहीं बप्पा, ऐसे थोड़ी ना लई। हमें चाहे लाते से मरी हम गई हैं, हम वहीं पर आ रहा। काव कहा थी? काव नहीं कहा थी। मानत तो चलो ना। चलो लिखा लियो। बड़ी बेइज्जती हुई कुल। चाहे जौन बेइज्जती हुई, हमार बेइज्जती हुई, तोहार नहीं हुई। चलो। चलो भैया, देखा जाए जौन हुई। का हो काका, का हाल है? बढ़िया है। और? जय राम जी। जय राम। कहाँ रहे हो चैतू? अरे, यहीं हमरो एक ठो रिश्तेदारी रहा, तो इसे मतलब गए ना। अच्छा, अच्छा। तो हम जात रहेन तो बैठा देखेन तो हम का हाल चाल। अरे, तब का करी ना बैठा रही, बिटियो घर हमरे यही हुए। अच्छा, यही हुआ? हाँ। हाँ, तो ठीक ठाक। अब हुआं से आयन। हाँ। अब इतना सुखमा रही था हाँ, हाँ। कि अब का बताई तुझसे। हाँ, नहीं, हद से ज्यादा। चेहरो हरियर हो गया। हाँ, हाँ। दोनों टाइम खाई थे। हाँ। आओ, जौन है, गाय लागत ही, हाँ। दूध दी, दोपहरे एक दी, सुबेरे दी, और फिर संझा के। नहीं, तो अब देखो तोहार मतलब हरियर होइ गए। वो सारे खाए लिए थे अपनी खम्मे मार डरते। हाँ। हाँ। हाँ, तो वो दतवा करकच किहा रहत रहे रात तब लिख दिया खेतवा सब। अच्छा। हाँ, पूरा घर, खेत, अचल संपत्ति सब लिख दिया। पूरा टोटल। बिटिया के नाम लिखो? बिटिया के नाम लिख दिया। अच्छा। हाँ, हम कहना भी ही जिंदगी काटब। हाँ। अब उनके सार लोग के हम मुँह देखे जाब? नहीं, ठीक। नहीं जाब जिंदगी में। ठीक किहो। हाँ। हाँ, अच्छा चली थे ना, देर होत है हमहू का। अच्छा। हाँ, चली, कुछ काम है यार, बिया हुआ वो है कुछ। नहीं, नहीं, जाओ। हाँ? जाओ। हाँ, ठीक है, जय राम। जय राम। जय राम चाचा। जाओ, जाओ। करे ब्लड प्रेशरवा। हाँ? आज 15 दिन होइगा, बप्पा खोज खबर ना आइला कि नाई है रे, राख न लइ जाए सारी। वह तो चिंता हमहू मारे डारत है, कहूँ सार वहीं ना रह जाए हो। वह तो आवत तो जल्दी कौनो मेर के मार वार दिया जात, लिखाई लिया जात। यार, एक तो प्रेशर हमरे हुआं से गर्लफ्रेंडवा के आवत है। अरे, हमार वाली कल फोन करे कि 4 दिन के अंदर ना आइबे तो हम दूसर बियाह कइ लेबे। हम बड़ी बड़ी हाके रहन कि हमरे इतना पैसा है, बेच के जाइत, उड़ाइत, अब इकलौती रही धना पाई जाइत। अरे, कुल मिलाए के हमरे सबके बहिनिये के गलती है, हरामिन के। का बताई? का हाल? अरे, का बहुत बढ़िया है, अपने बताओ, का हाल है पटीदार? अरे ठीक है भैया, हम हो गए ना यार, नाते बाते किया अपने। अच्छा। अच्छा, अच्छा। तो वैसे लौटा रहे हैं। हाँ, हाँ। तो तोहरे दादा वहीं बैठा रहे। हाँ, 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 खोज खबर बताओ उनका, ठीक ठाक है? हाँ, अरे बहुत ठीक है। तब पूछो ना रहा कि जैसे लड़कवन का लिखबो कि नाहीं लिखबो धना? बे, वो लिख दीन, तोहरे सबके जानी का हुआ देखत हो। कि या का लिख दीन? वही बिटिया का, तोहरे बहनिया के लिख दीन। ए, झूठ बोलत है। अरे, मेरा मन बोलत है, आधा घंटा बैठ के बतवानन बाबू। हाँ। तब लिख दीन पूरा। पूरा लिख दीन। अरे यार, तो हमरे का कर भीख मांगा जाई भाई? घर दुआर सब लिख दीन। हुआँ वाली छूट जाई, हियाँ पूरा घर दुआर कुल लिख दीन। कुल लिख दीन। तब तो कुल कब्जा न करे आवे हो। कहत रहे सार के इतना टार्चर ना करो, ना करो। हम कर रहे सार, तू काहे नहीं रखे अपने मा? तो हम तो 10 दिन रखबे के ना, तो सार कह रहा कि हम नहीं रखबे। सारा गलती सार हरामी है, तू ही है। अरे हमार कौन गलती है यार, हम तो 10 दिन खवान पियान ना, तू ही 10 दिन रख तो ले। सार एक महीना और खवाए पिए जो तो बिलाग ना आधा हो जाते, सारा कुल चला गए। अरे यार तो रसनो पानी तो चाहिए यार। राशन पानी अब लार चाटो, अब कौन में ठिकाई सार? एक काम करो ना, चलो का? सारे के घरे। अब सारे पारे ना, काव कुछ होई वही ना। बैनामा कह दिहे। अब अरे तो कम से कम चारा है। हाँ। चलो मिठाई गोड़े ओड़े गिरो, वापस कह दे बैनामा कोनो में एक है। चलो, चलो, चलो। हाँ, नहीं, चलो, ना देर ना करो। चलो, चलो, देर ना करो, चलो, बताए चलो। हम अपन देख लियो ना, ऐसे हाँ, ठीक है, ठीक, ठीक। एक काम करो ना, हाँ। कि हुआँ वाला खेतवा हमार वाला, हाँ। बटैया दे दियो। और जौन है हुआँ जोते बोवे ना जायो। तो हुआँ नहीं, वही सारे बड़े खुराफाती हैं, झगड़ा लड़ाई करी हैं। कहूँ ना जा जोते बोवे, जब तक वही सब है जोते बोवे दियो। अरे कौनो दिक्कत ना है उसे। या के का जोते बोवे दियो? वो नहीं कुल का। हम नाई जोते बोवे दियो बुन्ना है। तब के जाई खुराफात करे? के का हो? तोहरे नाव बैनामा होई गए, बिटिया के नाव हमरे, आए? बटैया दे दिया जाए, हाँ, 1 कुंटल 1 बीघा दे दियो, 10 बीघा है, 10 कुंटल गेहूं धान आई। अरे बप्पा, माफ कर दियो, माफ कर दियो, हमरे सबका बहुत बड़ा गलती भवा हमरे सबसे। गोड़ छोड़ो तो बताई, गोड़ छोड़ो। अहमियत ना करो, हम छोड़ो गोड़। भीख मांगे लायक हो जाबे। भीख मांगो चाहे जाओ कहूँ, गांड मराओ, बप्पा नाई बाजू, गोड़ तारो। हम गोड़ ना छोड़ब जब तक तू कह न देबो कि पलट दिया भाई। का? का करे लिख दियो इन्हें सबका? कौनो पन्ना में नाई लिखा है बिलाता। आज तक तो हम कौनो दुख तकलीफ दी है? लिख दे फिर से। कहाँ दीदी आई गई? कहाँ से दीदी आई गई? अरे हमार दीदी, हम इनका बहुत महाई है। वही दिन हुआ मंथला कहाँ रहे हो, अब दीदी हो गई? दीदी कहाँ से आई गई हम? कहाँ है दीदी? अरे तो ही कुछ हाँ, काहे? जीजा, तू बुढ़ऊ है इतना कह रहे हो, जीजा हो गए? ए बप्पा। हाँ। हमरे दोनों जन का मुँह देखो, दो ठो लड़कियन का। का मुँह देखो? मुँह जे सुअरी। का मुँह देखे तोर सबका? कौने दुनिया में हमरे जाबे? बप्पा के जब गत किहा रहे हो, बप्पा का एक और खाना ना सुधारे देत रहे हो, तब बप्पा का करी हैं? अरे बप्पा, तोका बरहो व्यंजन हमरे खावे कह दो कि वापस कह दो। हमें ना चाहे बरहो व्यंजन। कौनो मेर हमार बिटिया हमें बनात खाओ थे सुधारे। अरे, हमरे एक एक अन्ना कहती मर जावा जाई भाई। तोहरे मर जाओ जो ठीक है, तोहरे भीख मंगबो। अरे, और मांगे तो परी। भैया, हैदराबाद में। हाँ। बप्पा। सबके बलवा निकाल, बप्पा मारो। ए, सुनो। हाँ। जे जिंदगी माई ददा के सेवा नाई करिस ना। घरे चला, चली घरे। हाँ, बच्ची ना जाई कहूँ। जाओ तू अपने घरे। ये लखनऊ का नवाब हुआ है। हाँ। हैदराबाद का नवाब है, ए देखो। दीदी। जा मेहरारू ले ले, जा देख दीदी, तू का कहाँ मंथला कहाँ? मंथरा कहाँ ना कहे तो दीदी मजाक में कह रहे हाँ। हाँ। मजाक में कह रहे हो। ना, ना, मजाक में कह रहे जीजा, कुछ ना कहत रहे। मने अपने, हमरा सब गेम खेला जा रहा है बप्पा के साथ। सुन लियो, हाँ। बप्पा ना कहाओ, तोहरे लोग के बप्पा हम नाई होई। मर चुके। तोहार बप्पा मर गए। हाँ। हाँ। तो हमरे अरे बप्पा, यही में ना करो, ना तो थुका जाबो, नात रिश्तेदार को हो, देखो लड़कवन का मारिन बियावा कइ दिही। अब हम हमें थुका जाए दियो। अब हम ये नहीं कहे बेटो होई और बिटियो होई, हाँ। ठीक बा? तोहरे कुल हमारी है हुआ। यस ना करो ना, हमरे कौने दुनिया में जाब भाई। जाओ भैया, दुनिया बहुत फैल है, करो खाओ। बप्पा। बप्पा ना कहो, कह दो हाथ न लगाओ हमरे। ए भैया, पलट दे, हाँ? हाँ। हमरे सब दुई कौड़ी के महंग होई गए। अब महंग होई गवा गए। अब एक काम करो। हाँ। ले आओ बंदूक, हाँ। इनका तीनों सारन का मार दो ना, क्या हमारा नहीं रह जाए। औकात है। चुप सार नहीं का, फिर बकचोदी क्या, क्या बंदूक से दाग देबो? जब सार तू लिख दियो तो हमार बाप ना है, सार तू राक्षस हो, राक्षस। हाँ, वही राक्षस। का कह लेबे सारे? सार तोहरे आँखी में दरिया दिल इंसान। हाँ, मैं दरिया दिल। मर, मर। आज सार में घर चल के बदतमीजी भाग करे तो नहीं बैठे, भाग, हरामी साले नहीं कर। हे बप्पा। तू हो जाओ। वह सार हरामी रहा, चलो तू हमरे पक्का हरामी हो। सबसे बड़ा हरामी तू हो। उहै रहा बप्पा, हमार कहा मानो, चलो, हमरे नाव पूरा लिख दो, सुख से तू बड़ा रहे हो, अगर तू कहते हो कि बप्पा के सेवा पानी करो, तो उनके बस की बात रहा ना करते। दर दर के ठोकर तू दवाए हो। तब तो कहे हो, हुआँ माल सटिया है ना, हुआँ शादी कइ के रह जाबे। कटोरा धरे हो तो दे दो, एक ठो जाई कहूँ भीख उख मांगे। जाओ। जाओ कटोरा ले लिहो। आय? कटोरा घरा पैसे तो ले लिहो। पैसा ना आए। घरा मा कटोरा धरा, घरा आई थे परसों कब्जा कराए, और घर में कोई रहे ना दिया भाई। घर आओ लिख दिया। हाँ, पूरा अचल संपत्ति। तो हम कहाँ जाई भाई? दीदी कहीं बताई। दीदी के हाथ ना लगाओ, हटा रो। नहीं, दीदी हटा रो। का दीदी बताओ? छोड़ो हमें। वापस करवा दे रे। हम नहीं वापस करा दे रे। दाल भात वापस करा दे। अरे, तोहरे सार लोग सब बेईमान, हमरे सबके साथे तोहरे धोखा के सार लोग। देखो, तोहरे सब पे कवन गत करवाई, दोनों मिला मिलके। हाँ, जाओ। ना गाड़ी में डंडा करवाई देना तो तू कहो हरामी सार। अरे, औकात कुछ नहीं है, हाँ। तो जाओ, इज्जत से मार के। परसरों से कहीं का बंदूक खरीद के लेके आए थे, तब देखो। जाओ, जाओ भैया। जाओ, अपन बंदूक अपने अपने गाड़ी में धइ के जाओ। अब विधवा ना कहि दें तो तू भाग सारे हरामी। भाग, भाग सारे नहीं का हरामी नहीं का। सुअर साले, ना भाग गवाए थे। चलो बप्पा, दूध रखा है, पी लियो। हाँ, चलो।